कहीं। का साहब, करंटवा तो ना है हमार? हाँ? करंटवा ना ना, देखा। साहब, साहब। हाँ। ई जौन पिछले दइया जौन करे है, हाँ। उनके जगह, उनका जो उधर किया, बिजली बिला का जौन नहीं दे पाए हैं, हाँ। तो का भाव का लेबे के छोड़ दिया जाए? सुना पहले, जितना होय, हाँ। जितनी बिजली चोरी भय है, हाँ। और जितना देहे नहीं बाटे, हाँ। जेकर सब नहीं देहे है ना, हाँ, हाँ। ओकर सबके हमें फाइल चाही, रिपोर्ट चाही ओके। और रिपोर्ट ओकर ले जाए के हमें देहा, हम ओकर सब खा लेब। खा लेबे? और का? अरे साहब, हाँ, हाँ, का खा लेबे? ओकर बने के ओकर भेज देब ना। तो यस कहा भेज तो खा लेबे कहा था। जब ओका ओकर चबाबे तबे तो होए वो। भाई यार लिखा जे बढ़िया से। अरे अच्छे साहेब, ओकर चबाए लेबे फिर कहाँ से रिपोर्टवा कहाँ न पहुँचबे तू? मोटी हेडिंग में पहुँचा देब ना। मोटी? हाँ। मोटी हेडिंग में। जनते नहीं का? हम तो नहीं जानी। मोट हेडिंग नहीं जानते? हाँ। चला भाई, तुम्हें पता ही है कहाँ बा मोट हेडिंग। अच्छा। सुना पहले। हाँ। ई केकर के घर आटे ई? ई? पहली बार हम नौकरी पाए, कहीं तू आया। देखा, हमार पोस्टिंग हियाँ भया है। हाँ। ट्रांसफार्मर भया है हियाँ। हम तो नवा नवा अबे आवा ही ना। तू नवा नवा आया है का? हम पुराना ही का? हम 20 साल के पुराना है, बस के बस। ई जगधर के घर आ। जगधर? हाँ, इनके खियाँ देखी क्या बिजली बिल के जमा नहीं करे हैं। 1 करोड़ रुपया बिल है इनके। 1 करोड़? हाँ। का साहिब? हाँ। 1 करोड़ मिल जाए तो अपना सबका लाइफ बन जाए। अगर 1 करोड़ मिल जाए ना, हाँ। हम पुलिस इंस्पेक्टर ही। हाँ। और ओके बाद तू का जानता है? हाँ। बढ़िया कोनो अधिकारी बनवा दे। हाँ साहिब, हाँ? हम सपना रहन हम अधिकारी कोनो बनी। तोहार सपना रहन है? हाँ। कौन सपना? सपना जौन दिलवाले में रहे हैं, हाँ। वही सपना आते। अरे साहेब, तू एकदम कैसे है साहेब, ये कौन सपना? अरे सपना, एक सपना होत है, पूरा कीन जात है। एक सपना जौन अजय देवगन रहे हैं, हाँ। और उसके बाद वो रहे हैं, का बात है उनका? अरे साहेब, पगले हैं का? रवीना टंडन। हम का करें रवीना टंडन का हम? चला आगे नहीं मारा भाई, 2 घंटा अब तो अरे हाँ। सपना देखत है अधिकारी बने, देखत है कितना बड़ा अधिकारी है यहाँ। देखात है। हाँ। सहूर ना, ना तुमको भरे। हमरे? हाँ। सहूर का चीज हो सर? सहूर नहीं जानते? नहीं। इतना बड़ा इंस्पेक्टर हो गया तो सब नहीं पता है। जितना लाग है, हाँ। एकर देखत है, एकर सबके इंक्वायरी करके हमें फाइल चाहिए रिपोर्ट के। एकर कौन फाइल चाहिए? सब एमे करंट लागा है, झटका वाला। एमा करंट लगा है? लगा, लगा, सब जानता है, मनई मार डावता है। एमा का छुई देखा तो? हम काहे छुई, हम पागल है का? पागल बचपन से है तू। बचपन से ही? तू कैसे जानता है? वो हम जानी थे, हमका पता लग गवा। कहाँ पता लग? अरे, जने बतावत रहेन, तोरे मैडम। हमरे मैडम? कहो, तुका कहाँ हमरे मैडम मिली रहे हैं? बहराइच में बाटी, हम ही संग्रामपुर में बाटी। अरे, जब तू ओ दिना जब ड्यूटी चला गया ना, तो घर हम तोरे गए रहे। हमरे घर गए रहे। कोनो चक्कर जरूर है, चलते ही वहीं मिली थे उनसे हम। अरे साहब, ये हाँ। सब सिस्टम बढ़िया है। ठीक है। आज अपन सबका जो है मैच एकदम हिट चल रहा है। एकदम। अरे आज इंडिया इंग्लैंड से होती है। हाँ, लगा इंडिया जीत जाएगी ना? जीते कहे ना यार, जीते। हाँ, इंडिया का तो हारल बा। सबो ना हारल बा। ये आवत रहो, क्या आवत रहो? हाँ। वाह, वाह, आवत। अरे, वो जनते ना, आपस में मैच चलता है ना, ये जो ना देखे आवत। अरे, आउट दिखाओ, छक्का लगा दो। अरे, लागत है पार चले गए। अरे, हाँ, फिर लगातार। जानता है? आज चार चार डंडा लगावा जी, फर्श चले। हाँ, चार चार डंडा। बैठा साहब, का हो? चार लोग आ गए ना। बैठा और सब चीज चल डोल रहा है ना? एकदम बढ़िया है, एकदम बकायदे है। और सुना, हाँ, का ठी चलावता है? का ठी चलावत है? तोरा शुगर भागा। अरे यार, कैसे तू निहुर काहे गया, कैसे? पहले ही बता, तोरे शुगर भागा। केथक शुगर? के है ने? ये? हाँ। एमा वॉचमैन है। दिखाता हूँ भाई, वही तरह। सब हाथ मान लागत है, हाँ? अरे साहब, तो ऐसे छींकता है, दिखाता है वॉचमैन। जनते यहाँ कॉलर पकड़ ले यार, सूंघत है कि ठीक हो जाए तो बतावत है। कॉलरवा तहात इधर आत, कहाँ कॉलर तो का होए? इनके कॉलर पकड़े, इनके डॉक्टर के लगे ले जाबे के जौन है कि वो एकदम कपड़ा पहना दे एकदम स्कूले वाला। इसको, अरे, अबे बचपन से लड़के हैं, बैठा साहब। कहाँ आज इधर निकल गई हो सब जने? अरे भाई, अच्छा ही बतावा। बोला। सब कैसे ठीक चलाता है पंखा फ्रिज? अरे पूछा जिन, इतना जोर चलता है, पंखा, एसी, कूलर सब कुछ चलता है, जल्दी रुके के मने नहीं कहा तो कहीं। 5000 बिल, 5,000 क्या है बा? कहो, इतना हम तो वायरल हो गया जौन है कि 5000 रुपये हो। ना हो, ना हो कहीं। हाँ। दे ले साहब, ये सब खुश होता है कि हम 5000 दे देता, 5000 ये दे के हम दे भाई। का साहब, ये साहेब बहन का है? नहीं। हाँ। ये चूतिया है। वो कौन चूतिया नजर आवत है? अरे साहब, हम ना कहत है, एक तोका कहत है, का दिखात है। अरे साहब। अरे साहब का चश्मा हो। ई का हुआ तो सूंघा था तोरे? तू इकट्ठा तो नकिया में घुसेड़ लेते। एकदम मस्त लागत है। अरे एकदम झकास। का साहब, एक आध डंडा इनका देता ही गाड़ी ये लाओ, कलम लाओ पहले। पहले इनके गाड़ी पे डंडा दे पहले। ए, अब भाई जानता है, बीसन फट्ठा मारो भाई, अंदर कर देब, ले चल तू कहाँ? अरे तू है क्या जो ना तू कर देबे? सच बताऊँ था, अपन बंदूक निकाली जा। बंदूकिया जिन निकाला। बैठा, ये बतावा। बैठा। पहले। काहे बरे आए ही, तो कुछ पता है? काहे बरे आया? अरे, मैच देखत रहे और का? मैच देखत रहे, वो देखा जा रहे हैं। हीटर चलावत है, कूलर चलावत है, पंखा चलावत है। 5000 बा। हाँ, हीटर चलावत तू एक हवा ले एसी बैठा पौड़ा। ओके बिल I है। ओके बिल आया है? तो हाँ, बिजली काटे का आदेश आया है। अरे बिल आया यार, तो भरे ना अपने पास। फोन आवता है। कमिश्नर का। तो 1 मिनट रुका। ये क्या? ये देखा तो। हेलो, हाँ। आओ, कहीं अपने चाची से बात करा दे, अम्मी कह दे अपने रहा दे, जान तो जा, वो मतलब ढेर हुआ, खुशबू माई मिली है, उनका मतलब कई दिन है, तो आवत नहीं है, अम्मी कह दे रहा दे, परेशान हो अपने, हाँ। हाँ। काहे साहब मारत है? हाँ। ये सब बन बन के आवा है, जो ना ये। चला ठीक बा। ये सबे खेते में आलू खने वाले मनई हैं। ठीक है। हाँ। हाँ। तो चाची बतिया करा दे। हाँ, ठीक है। ठीक है, नहीं करावा। बात करावत है। ले जा, बात करा जा। जा, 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 बात करा जा। फोन आ रहे हैं साहब। तू सबे केका फोन आ रहा है? तोका बताए नहीं रहे। उनका है, शिल्पा का है। तोका बताए नहीं रहे। तू ड्यूटी चला जात है। तोहरे घर में जाई थे। इनके घरे तू जात है? सुना पहले भाई, मार चश्मा तो हुई थी। पहले मुख्य चीज करा, जौन आया है, ओकर पहले बिल I है, देखा था कितना? बिल? 2-2 लाख, 3-3 लाख रुपया बिल आवत है। साहेब, हम बिलम कैसे देखी? हैं? कहाँ बा बिल? बिल ना जानते? कॉपी कलम चूहा ले आ। बिल में घुसुर जाए। अच्छा, ये बता, पैसा निकाला पड़े 5000। पैसा निकाला चाह रहा है। साहेब। अब भाई खड़ा करा, चार डंडा मारा, भाई सही कह देब तो कहा। हाँ, चेक करे आए ही भाई, जानता, ले कॉपी कलम लाओ, लिखा पर। वैसे हाँ, तो, यार, लिखा के ना। वैसे तो कपड़ा तू पहने है और जमा था मैं। हाँ यार, लिखा डायरेक्ट इनका लेक्चर के अंदर करी हम। अंदर? हाँ। अरे साहब, ये सब कोनो मैनेजर थोड़ी इनका लइया के अंदर करबे। कोनो अंदर कहाँ करबे? जेल के अंदर करबे। सही कहा ना, तू बता अंदर कर। लिखा, FIR लिखा। इनके सकुना देखा था, बिजली इतनी चोरी करता है सब। मीटर लगा है? मीटर लगा है। लगा है मीटर। अच्छा। हाँ। 5000 रुपया। भाई, गाड़ी में देखा मीटर हमरे सबके लगे रहा है। तू यार एकदम नहीं गजोधर खान में। का भाई यार करता है तू सब? का कहा था सिपाही मार के FIR लिखा बस। लिख लें साहब। ए, ए मुसना, तोहार तो बहुत बिल आया है। अरे करोड़ हाँ, 2 करोड़, हैं? करल जाता तो बिल अइबे करे। कहाँ तोरे बिल आया? हीरा का? अरे गरम है बिल। चूतिया का तो आगे देखा, आगे देखा, पीछे देखा, नीचे देखा, कुल बिला बिला है। तू का बिल हमरे घर में बहुत है। तू एक अब बाकी साहब, मुंदे खुद बता दे। तू इतना पे पागल है का साहब? तहा चश्मा तो मैंने लगाया। चश्मा जाए दो, ओकर टेस्ट करा रहे, आँखी का अंदर। अरे पाए आसपास सबको ज्यादा प्रमोशन है। अरे हाँ, एकदम प्रमोशन है। अबे पैसे ये आओ, आओ, साहब, चेक करा, देखा, ये है मीटरवा। अब पर स्कैनर नहीं लगवाया, नहीं तो कैसा भाई बिल है तो। का साहब, करंट तो ना ना हमारा। हाँ? करंट तो ना ना देखा। करंट नहीं। अरे साहब, का बा? ऐसा है, हाँ। एक ना FIR लिखा। FIR? ये हमें मारे है। तोके मारे है? एक ना FIR लिखा। तू सब पागल है का? जब बिजली के तार छुबे तो करंट मारे, का तोका बोलाए किया बा? तोका मारे है ना? आज एका जेल पहुंचा देब हम। एका? गोली से मारेगा। ए, ई सरकारी है, मानते ही जौन सरकारी है, पर बिजली हमरे घरे में। यहू सरकारी है। और सुना। हाँ। हमहू सरकारी नहीं। मार देम ना तो धनंग जाबे, हमें पर जान रहा। हाँ। 36 केस चल दिया है। अरे, प्राइवेट है। एक ठे और चले। एक ठे गोली लेके हमें कहाँ 36 से चले? 36 की केस चल दिया है, इतना मर्डर कर जाएगी हम। हाँ। कि सरकार हमें जान रहा, हाँ। मर्डर करे के इनाम देत है। का था साहब? वही नमा हम लोग एडजस्ट कर देते, जौन है आवत है मिले उसे 1000-500 हम लोग काम कर जाओ। ये अपन जुगाड़ लगावत है। तू जौन बिजली जलावत है, हमें करंट मारे है, कि FIR लिखब। और ओके बाद जौन तोहार सहूर है ना, वह चल के वह नैनी भेज देब आज हम। अच्छा, नैनी? नैनी जेल। नानी, मतलब नानी के लगे चल रहा था? नाहीं। नानी तो हमरे ऊपर चली गई। तो ऊपर जाबे? बुआ के चला। ए, अब तोरे बुआ का रसगुल्ला खवाई। जानता बुआ के चला। बुआ के? पकड़े हा? हियाँ जौन काम करे आया, ओकर नहीं करता है, तो बताओ था कि बुआ के जरा मौसी के चला। अरे पगले, हुआँ हम लाइटिया के चेक करेगा। अच्छा। तू पगले है, तो है कुछ आदत खराब लागत है। हमारी आदत बहुत नीक है यार। ये बतावा। बोला जा। इनके भौजी के चली? चल। हाँ, भौजी तो है। ले आई बाटें तो, घर ही बाटें। ये तो कहाँ से आओ, चला। चला, हम लेके चलते हैं ना। चला, आवा। भौजी की। भाई, कुंडा देखा था? हाँ, कुंडा ना ये कुंडा ना, एक दे देते जो ना बहुत ज्यादा जड़ात है। हाँ? तापी ते सब। तू आ जा, तू दो जने ताप। पकड़ा का? तो साहब, तार बंदूक के जलावे सोचता हूँ। पकड़ा, पकड़ा। सुना पहले। हाँ। चल के एका बिल सब भर दिया। हाँ? अब बिल भर के सुन पहले। हमार बात सुनते रहे पहले। ई हमें मारे से। हाँ। इतना FIR पूरी तरह से लिखा। हाँ, हाँ। एका तू कहाँ बा एका पहले? हाँ? कहाँ का पहले? यार, तू पहन ले तो का होता है, हो गया। दे ले मार। 72 करोड़ की चश्मा आ गई। 52 करोड़ के? 72 करोड़ के। इमा 1 लाख के। तो कौन बहुत ज्यादा तू पहने यहाँ? 52 करोड़ का हम खुदे ले रहे हैं। पर ई चश्मा तो उसे सबसे नया नया बहुत वो बड़ा बड़ा पहनी थे। सकलिए दिखा दिया तो आप बड़ा बड़ा पहने लायक है। ई का हुआ? ई तो झुलने वाला नहीं लटकाए हैं यार। हाँ? नहीं जानता ना होई। हाँ। ई हुआ थे। करंट तो नहीं मारा। अरे, साहब, माफ कर, किताब गिरा रही है। हेलो। ये वोल्टेज, हाई वोल्टेज तो खुदे पहन के आया, कहा था हमरे यहाँ करंट मारती है। जो कहानी है पक्का था ना, मार, मार भाई, तो सही कर दे। चल, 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 चल। चल, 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 चल।